का हुआ, का करे बोलायो है? का करे बोलायो है? हियाँ मने हमार नींद और चैन कुल छिन गे बा, और तू कहत हू का करे बोलायो है? जब से हम सुनन है कि बियाहे के डेट परि गे बा, हमरे नींद नाई लागत बा रात भर। मने तोहरे पीछे हम आपन जिंदगी बर्बाद कइ लिहन, और तू जात है दूसरे से बियाह करे। देखो गोगे, ऐसा है, जौन कुछ रहा ओका भूल जाओ अब, ठीक है ना? हमार होइ गवा बियाह तय, और अब भुलाई जाओ तू हमें। जब हम कही कि कुछ पढ़ लिख लियो, नौकरी चाकरी पाई जाओ, अगर नौकरिया पाई होते हो तो अपने दादा से हम बतियो कर लेत, हो सकत है बियाहवा तुही से होइ जात हमार, लेकिन नाही, तब तो गुलछर्रा उड़ावत रहो, पढ़ाई में तोहर मने नाही लागत रहा। मने किया हम्मे अपने पिछवा घुमावत रहा कि फुलकी खियाए दो बजारे चल के, हई सूट खरीद दियो हम्मे खरती, चप्पल खरीद दियो हम्मे खरती, तब तो बड़ा नीक लागत रहा। आज कहत है गुलछर्रा उड़ावत रहो, हैं? वाह रात रानी, यस हम तुहे नाई जानत रहे कि तू हम्मे भुलाई जाबू मिनटों में। गोगे, अब यस है, बात आगे बढ़ाए कौनो फायदा है ना, यहीं दियो खत्म कर। काहे से बियाह होइ गे बा तय और डेटवो परि गे बा, अब कुछ हुए वाला नाई हम। केहू बाप निकम्मा नाकारा के आपन बिटिया नाई देई। अगर कुछ पढ़ लिख के नौकरी चाकरी पाए होतो तो हो सकत है तुही से बियाह होइ जात। वाह रात रानी वाह, अब निकम्मा नाकारा हम लागे लागे ना। जब मोटरसाइकिल बैठ के घूमत रहू तब कहत रहू बड़ा नीक लागत बाटे, और घुमाओ, और घुमाओ। अब निकम्मा नाकारा लागे लागेन। दिन बदल जात है, दिन भूल जात है सब आपन। रात रानी, एक चीज तू कान खोल के सुन लियो, बियाहवा हम होए भर नाई दियब। जैसे बारात आई, द्वार के चार होई, ओकरे बाद स्टेजे पर हम तुहें नजर आइब, हम। देखी तो के तोहार बियाह करावत है, प्यार तुहसे किहे है, ऐसे तुहें छोड़ब नाई हम इतने आसानी से। न तोहरे बिना हम जी पाइब, न तुहें जिए दियब हम। तोहरे मांग में सियनुर हम ही भरब, चाहे तुहें भगाए के लइके चले के पड़े का, जान लियो एक चीज का तू नोट कइ के धइ लियो। एक दिलजले आशिक के वादा है तुहसे, वादा, तुहें स्टेजे पर से उठाए के लइके जइहें गोगे। देखो गोगे, ऐसा है, कौनो उल्टा सीधा कदम ना उठायो, हमार बात मानो, यही बात खत्म कर दियो, यही तोहरो भलाई है, हमरो एका जान लियो। काहे से जौने लड़का से हमार बियाह होत बा, उ दरोगा है मौके पर, और जब वह बारात में कौनो उत्पात मचायो गोगे, तो हवालात में जाए में तनिको भर देर लागी न तुहें। यस है रात रानी, गोगे तुमसे सच्चा प्यार किहे हैं और तुहें इतना आसानी से जाए नाई दिहें, हवालात नाई, हमें चाहे वहीं फांसी चढ़ाए दिहें, चाहे गोली से भून दिहें, लेकिन गोगे अइहें और तुहें लइके जइहें जरूर, एका तू देख लियो वहीं। तू जौन में पहिले रह्यो, अब यस बदल गयो, हम तुहें नाई जानत रहन कि यस तू बदल जाबू, हमें धोखा दे देबू तू, हमें तनिको उम्मीद नाई रहा यस। गोगे, ऐसन कौनो बात नाई, हम धोखा वोखा नाई देहन, हमहू तुहसे प्यार करत रहन, लेकिन बप्पा हमरे शादी नाई करिहें तुहसे। हम तुहसे कहन रहा कि पढ़ लिख लियो, कुछ नौकरी चाकरी पाई जाओ, तो बातचीत कर लेब, होइ जाई बियाहवा, लेकिन तू नाई मान्यो, नाई नौकरी पायो, नाई पढ़्यो लिख्यो, तो हमार गलती वहाँ नाई बाटे। गोगे, यस है, अगर हमें तनिको खुश देखा चाहत हो, तो बारात में तनिको उत्पात ना मचायो, ई बात हमार मान लियो। अगर चाहत हो हम दुखी रही, नाराज रही, तो तोहार जवन मन कहे तवन तू किहो। जाओ हमार रात रानी, जवन बात तू कह दिहु, हम तुहें दुखी कैसे देख सकित है? अगर यस बात है तो हम नाई आइब, जाओ, हम कौनो मेर आपन जिंदगी तोहरे नाव पर काट लियब। तू खुश रहो, हम यह चाहित है, जाओ। देखत हो भैया, आप सब कौन कौन दिन देखे के पड़त बा हम्मे, जेसे प्यार किहन उहै हम्मे नाई मिली। आज इतना कष्ट होत बा कि हम का बताई। आज याद आवत है कि लाखैरे करे से बढ़िया अगर पढ़ लिख के कुछ नौकरी चाकरी पाई गए होइत, तो शायद हम्मे ये मिल जाती, हमरे रात रानी। लेकिन हम बहुत बड़ी गलती किहन, अब पछताने से कुछ नाई होए वाला है। यही लिए भैया, आप सब पछताए वाला काम ना करो। प्यार करो, प्यार करब गुनाह नाई है, लेकिन ओकरे साथे साथे अपन जिंदगियों के तैयारी करो, आगे बढ़े के कोशिश करो कि अपने पैर पे खड़ा हो जाओ, कि जाके उनके दादा के सामने दुई टोक बात कह सको, ताकि हमरे जैसा दिन न देखे के पड़े भैया। का भैया गोगे, यहाँ का करत हो दोनों जने हो? कुछ नाई काका, वो तनिका परीक्षा उरीक्षा दिया गया रहा दोनों जने, तो वह बतवात रहे कि रे नंबरवा वंबरवा आई जा ठीक ठाक, तो तनिका ठीक रहा। अच्छा, अच्छा, ठीक है भैया गोगे, ठीक। काका देखो, रात रनियो के बियाह तय होइ गए बा बेचारी के। अब गाँव भर मिलके बियाह में तनिका मदद करे के बा, तो उन्हें कोनो दिक्कत ना हो पावे, ठीक ठाक से निबुक जाए। हाँ चिरौजी भैया, मने वहम कोनो कहे वाली बात है, बिल्कुल एकदम तन मन धन से मदद कई जाई हो। बिटिया के बियाह में भैया जितने मदद कई दियो, उतने पुण्य मिलत है, का जाने रहो। गोगे तुहूँ रहो बियाह में, देखो बर व्यवस्था, कोनो दिक्कत ना हो पावे कोनो प्रकार के। नाई काका, पूरी कोशिश रही हमरे तरफ से, कौनो प्रकार का दिक्कत नाई होई। चलो चिरौंजी भैया, चलो तइको बजरिया से लौटि आई। जाओ हमार रात रानी, जहाँ रहिउ तहाँ खुश रहिउ, यह हमार दिल से दुआ है। अरे गोगे, आइब फिर कहूँ, हमेशा के लिए नाई जाए बा।